यार सूरज। हाँ? का जाता देखा बा? अरे कुकुर जात बाटे, कुकुर देखावत रहा, पगला यहाँ का एकदम। कुकुर हम कब देखे तो हमरे दिमाग में एक ठे सवाल गूंजत था। कौन सवाल तोहरे दिमाग में गूंजत बा? अरे यार, कुकुर कब रात में कुत्ता, हाँ। तो गड़िया काहे सूंघत हैं? अरे सारे, तोका कुछ ना पता, उन्हन बियाहे के व्यवस्था करत हैं। ये रहन बकचोद, इनका का पता लागे? हम बतावत रही। बताओ। कुकुर एक हिस्ट्री हम जानी थी। हाँ। एक बार लगा रहन सम्मेलन, हाँ। सब कुकुर एकता बनाएन, हाँ। कहेन चला सब जने गंगा नहाए आई, हाँ? तो सब पूरे देश का कुकुर इकट्ठा भएन। हाँ। तो का बात भा जानत है? जब इकट्ठा भएन तो कहेन सब जने कपड़ा उतार के नहात ही मनई। आप उन्हें सब कैसे नहावा जाए? हाँ। तो कुकुर हमन रहन मेन होशियार। हाँ। तो कहे सब उन्हन करत है, अपने सब उतार द्या। हाँ। सब केहू आपन गाँड़ हुआँ रख देत रहा, हाथ गोड़ हुआँ रख देत रहा, मूड़ हुआँ रख देहन। सब कुकुर हुइल गेन, गंगा नहाए लागेन। इतने में आई के बड़का सियार हुआँ, हाँ। चार ठी। हाँ। और सब देख के भाग लेहन, कुछ जितना कुकुर रहन। ओमन कौनो कुकुर ना समझ पाएन कि हमार गाँड़ एक लग भगा जात रहा, हाँ। कि हमार गाँड़ ये लग भगा जात रहा। यही बरे आज तक कुकुर जहाँ मिलत है ना, एक दूसरे के सोचत हैं कि कब हमार गड़िया ही ना लेके गए होए। यही बरे कुकुर ऐसे करत हो। है भाई, ये हम तो जानते नहीं है यार। तब बात जान ले। हाँ। कौनो जानकारी लेके हो, हमें लगे आवा करा। ज्ञानी बाबा है ने, ज्ञानी बाबा। हम समझे? धन्य हो गुरु। और का? कौन सवाल पूछे का तोहें लगे आओ पूछे। हमरे लगे पूछबे, पूरे दुनिया के एक एक सवाल के जवाब बा हमरे लगे। ठीक है? ठीक है। हाँ, कौनो आवत समय में कौनो सवाल तोरे मन में हो, बेफिक्र बोले, हाँ? ठीक है। संझा के हमहू पूछ के आए, बेटा सवाल ना। ठीक है। पूछ ले यार।